अरे वाह दुलहिन, इतना मस्त हलुआ बनाए हो कि खाए के एकदम जियरा हमार झूमे ला। अब अम्मा, सब्जिया कैसे बनी? अरे दुलहिन, सब्जिया ते इतनी नीक बनी बा, इतनी टेस्टी सब्जी आज बनाए हो कि एकदम मन हरियर होइगा खाए के। हे अम्मा, हलुआ हम बनाए रहन और सब्जिया मझिला जीजी बनाए रहे। अरे दुलहिन, तोहरे दोनों जनी हथवा में तो एकदम जादू बा, जादू। इतना नीक खानवा तोहरे दोनों जनी बनाई दिए थू कि बिना मन के हम खाए जाई थी। एक ठू ऊ बा मोटकी भैंसिया, ओकरे कौनो चीज के सहूर नाई ना। कहत हई, कहत ना चाही दुलहिन, जबले तोहरे दुइ जनी ना आई रही हो, जब मोटकी खाना वाना बनावत रही ना, राम थे कहत हई, कहिया हम पेट भर के खाती नाई रहन। हाँ, उ तो कहा जब से तोहरे सब जनी आयु, तब से हमार तिनची देह हरेरान। नाहीं तो मोटकी जवन मेर खाना बनावत रही, एकदम मारे रही, हमार झुरुआ के कोयला कई दे रही। ना रोटिये नीक के बनाए पावे, ना भतवे नीक के बनाए पावे। आ दलिया सब्जिया त कत्थौ लायक नाय बनावत रही। सब्जिया उब्जिया बनावे दुलहिन, कि तो कहियो ननवे धई के झोंक दिए, कहियो तेलवे न डारे नीक के, मसालवे न डारे। का कही वह सब्जी त कब्बो तोहरे सब बनाए ना हो, जतनी गंधौरी सब्जी बनावत। आ दाल, दाल बनाई दिए दुलहिन, त एक पौआ दाल में एक बाल्टी पानी भरत ही रही। हम कहबो करी कि हम खाई दलिया मा, दलिया हम खाई कि हम नहाई, लेकिन तबो नाय कहियो नीक बनावत रही, रोज पानी भर भर धई दिए, एकदम कहियो खाए के स्वाद नाय मिलत रहा। लेकिन दुलहिन, जब से तोहरे दोनों जनी आए गयो, तब से इतना नीक नीक बनावत हो कि एकदम मन खुश हो जात हमार खाए के। हाँ, और तब से मोटाई आयन पूरा हरे। अरे मोरी मैया, बतावा बहिनी, इतना नीक नीक खाना बनावत। अरे दुलहिन, अब तोहरे सबके नैहरे बढ़िया बढ़िया बनत रहा, बढ़िया बढ़िया खाती रही, तो बढ़िया बढ़िया बनावे सीखे है। ओकरे मोटकी के नैहरे तो सब छूतिहर हुए, दलिद्दर हुए, खुदे ना खाए पिए काटत रहा। हमें लागत हुए पानी पातर एक आलू काट के कराही पानी भर के खात रही हुई ओकर माई दादा, वैसे देखे रही, वैसे सीखे बा, वैसे यहू बनावती रही। अच्छा ठीक बा अम्मा, खा लिया खाना, सब कहथिन कि खाना खात के बोला ना जात। अरे दुलहिन, हम खाए है गएन, खाए है गएन। हाँ, कब से दही परसा करत है दोनों जनी। अब केतना खाई ली, नीक लागत बा, तेकर मतलब थोड़ा हुए कि पेटवा से ओवर खाई लिया। ज्यादा हुए तो धई दिया, सबेरे खाई लिया, लेकिन एह जुनिया अब ज्यादा ना खवावा, नहीं पता लागे दूसर में तीसर होई। अब तोहन बैठा काहे हया? अब हम कुछ नहीं लेबे, तोहरा दोनों जनी परसा खा। अरे अम्मा, तू खाई के जा, अब जीजी के बुला ली तो हमरे तीनों जनी खाई लिया। का तोहरा दोनों जनी मोटकी के चक्कर में पड़ी रहत हो? चुपाई मार के तोहरा दू जनी परसा खा। अब्बे मोटका वही है, परस के खाई है। नाही अम्मा, जीजी है बड़ी बड़का हुआ हमरे सबसे, तो अब पहले तू खाई लिहू, तब वही खाई लेइहैं, तब हमरे सब खाब। बड़ी जेठानी के जोगावती है दोनों जनी, हैं? हम तोहरे दोनों जनी ताई मरी जात है, तू ओकरे मोटकी ताई दोनों जनी मरी जात। चुपचाप जितना कहत है उतना करा, खाना परस के खा। अब्बे अइहैं मोटका परस के खइहैं, ओकर दू बर्तन वर्तन मांज लेइहैं। आ सुना, ज्यादा काम करा जिन करा दोनों जनी, हैं? खाना बनाई लिया करा, बर्तन धई दिया करा, कह दिया करा मोटका मांजिहैं। दलिद्दर घर का बिटिया, ना कुछ आवे नैहरे से इनके, ना कुछ। और काम न करिहैं। अरे अम्मा, जैसे हम यही घर का पतोह है, वैसे हमरे सब भाई तीनों जनी मिलजुल के कई ली थी। तुहे कवन दिक्कत? दिक्कत बा, दिक्कत बा, बहुत दिक्कत बा। सब सगरो दिक्कत तो हमें बा। अरे हम सास होई, हमार सास बने कोशिश जिन करा तोहरे सब जनी। हाँ, जितना कहत है उतना सुना। वैसे मोटकी ज्यादा हिल मिल के रहा जिन करा। ओका हमार देखे आँख फूटत है। दलिद्रिया, उनके ससुर नैहरे से कभो कुछ आवत है? न तीज आवे, न तिउहारी आवे, न घुघरी आवे, न खिचड़ी आवे। हाँ, करवा चौथ आवत बाटे। देखी थी सबका भैया, बाबू, दादा, सब झोरा झोरा भर के सामान लइहैं, चिउरा लइहैं, मिठाई लइहैं, साड़ी लइहैं, लहंगा लइहैं, चूड़िया तरकी लइहैं। ओकर मोटकी नैहरे से का आवत है? देखा, हर साल तोहरे दोनों जने भैया लाए लाए पहुँचावत है। लावत है कि नहीं लावत है? हाँ, अम्मा लावत है। तब मोटका नैहरे से ना आवे चाही? अरे ओकरे नैहरे वाले दलिद्दर है का लाग दे, हाँ, का मोटकी का? यही के मारे तो का हम कौनो कदर नाय करित? हैं? का कदर करी? काहे लाग बाऊ? अच्छा ठीक बा, अब ज्यादा ना बोला, नहीं खाए हुए तना ना बीपी हाई हो जाए। अच्छा ठीक बा दुलहिन, अब हम खाब ना, अब जौन बचा हुए ना फ्रिज में धई दियो, सबेरे खाई लेबे। अब तोहरे दोनों जनी परस के खाए, मोटकी का आशा वासा लखा जिन। ठीक बा अम्मा, तू जा, हमरे सब खात है परस के। बतावा बहिनी, हमार बूढ़ा हमरे देवरानिन से इतना हमार बुराई करत हिन, इतना बुराई करत हिन बहिनी कि हम का बताई। जात रहन बहिनी खाना खाए, लेकिन बूढ़ा के बतिया सुन के बहिनी हमार पेट भर गया। अब खाना का खा, जात है लौट जा। करे हे छोटकी, तैसे कहे रहन बड़की जीजी के बलाए आए खानवा खाए का, कहाँ गई बहिन आए? अरे मझिला जीजी, हम जीजी के बलाए के आयन है, कहिन चल हम आवत है, पता नहीं कहाँ रह गई। अच्छा चल देखी तो कहाँ है, बलाए के लाई। बिना जिज्जी के बिना हमें खाए के नाय मन कहत। और का मझिला जिज्जी, सही कहत हउ, अपन बड़ी बड़कवा हुए, और अम्मा हरदम लगाए रहथिन जिज्जी का, हमका अच्छा नाय लागत। आखिर वनहु तो अपने सबके खानी घर बहू हुए, लेकिन पता ना का अम्मा खाए के बा, का जानी कवन उनके उल्टा दिमाग चलत है कि हरदम बोला करे। चला बहिनी, जाए दिया, बूढ़ा जौन कहत हुए कहे दिया। अब बूढ़ा कई दिन जियइन के बाटे, जय दिन जियत ही तय दिन बोल लिए, ओकरे बाद जब बूढ़ा ना रहिहैं तो अपने तीनों देवरान जेठान मिलजुल के रहा जाए, बूढ़ा खान थोड़ा करा जाए। और का मझिला जिज्जी, सही कहत हउ, मिलजुल के रहम जौन खुशी बाटे, उ एक दूसरे से जलन के हम नाय खुशी बा, जानी। और का बहिनी, उहे तो हमहू कही थी। अच्छा चलू देखी कहाँ है जिज्जी। भगवान तुम्हारी दुनिया में गरीबों का ठिकाना नहीं है, नहीं। हो भगवान तुम्हारी दुनिया में गरीबों का ठिकाना नहीं है, नहीं। आज हमरा नैहरे वाले जबर बाटे, हमरा मन से तो कमात है, तो हमार बूढ़ा इतना हमका उठवा ना कह देती। अही रे मोरी मैया, जीजी त रोवत। अरे हे छोटकी, हमार लागत है जीजी खाना खाए आवत रही नी, अब बूढ़ा बतिया सुन ले मैया, तब है जीजी का दुख होई गवा। हाँ, वैसे बूढ़ा बोलबो करथिन। सही कहत हौ जीजी, ऐसे ऐसे कहती रही नी, केहू भी सुने अपने बारे में ऐसन ऐसन बात, तो दुख तो होबे करे जीजी। हाँ बहिनी, लागत बाटे वही के मारा जीजी चली आई, खाना नाय खाई। बड़की जीजी, ए बड़की जीजी। का बा बहिनी? हे जीजी, चला खावा जाए खाना। हम खाब ना बहिनी, हमरे भूख ही नाई ने। अरे जीजी, दिनों में कई दाई खाए रही हो, और कहत हो खाबे न करब। चला जीजी, आज हलवा उलवा बनाए है। जा बहिनी, तोहरे दोनों जनी खाए लिए बनाए हो, हम खाब ना, हमारी इच्छा नाय कहत बा। अरे जीजी, ऐसे कैसे इच्छा नाय कहत बा? बतावा ले, तोहरे बिना आज तक हमने सब कभो खाए ही खाना पीना कि आजे खाई? अरे बहिनी, हमार पेट नाय ठीक बा छोटका, जा तो सब खाई लिया। का हम नाराज होई के नाय कहत है, खुशी से कहत है बहिनी, जा खाई लिया। नाही जीजी, जबले तू ना खाबू तबले हमरे सब ना खाब। अरे बहिनी, जिद ना करा, जा खाई लिया, हमरे फुरे भूख ही नाई ना, खाब ना बहिनी, जा खाई लिया, हमार तबीयत नाय ठीक बा आज। नाही जीजी, अगर तू ना खाबू तो हमरे सब ना खाबे। हाँ बहिनी, हम ना खाए जाब, हमारी इच्छा नाई, नाई तो हमार पेट ना ठीक बा, तबीयत ना ठीक बा। खाए खाए जा तोहरे सब जनी, खा नाई ना खा, लेकिन हमका खाए ना कहा बहिनी, आज हमसे घुटाए ना खाना, भूख नाई लागी बा तंचा। हे मझिला जीजी, मामला सीरियस बा, बूढ़ा के बोलिया जीजी के जान लिया गोली लाग गए बाटे, बहुत दुखी होई गए हैं। सही कहत है, बेस काम ना चले, कुछ ना कुछ तो करे पड़े बूढ़ा के। हाँ, तब काम बने ना, ऐसे जीजी हरदम ताना मारा करिए, बेचारो ऐसे रोए रोए परेशान हो जाई। और का बहिनी, जीजी अपने सबकी ताय तना करत हिन, देखा तू, कहत हिन घामे में ना निकरा दोनों जनी, घर में करा, बहरे हम कई लिया। एतना अपने सबके बारे में सोचत हिन, तो अपने सबका ना सोचे के चाही। और का हो छोटका, सोचा काहे ना जाए, आखिर बड़ी बहिन खान अपने सबके मानत हिन बड़की जीजी। बूढ़ा का बाटे, बूढ़ा तो अपना झगड़ा लगा के चली जइहैं, सुलंठी जइहैं। और अगर अपने तीनों जन मिलजुल के रहा जाए तो अपने सबके काम में आए। और का हो मझिला जीजी, बड़की जीजी का खुश हुए का कौनो कौनो दिमाग लगावा जाए। हाँ चला, चला सोचा जाए कुछ। जीजी बहुत दुखी है, केतना अपने सब कहब ना उठिहैं ना। चला फिर चला, कौनो दिमाग लगाई मझिला जीजी जल्दी। कहो बड़की जीजी, काट लिहू घसिया? कहाँ काट लिहन बहिनी, बहिनी उते है। चलत है काटब। अच्छा हे जीजी, ई बतावा, अब तो दुइये दिन करवा चौथियो रह गए बाटे, आवा तोहरे नैहरवा से सर सामान कि नाय? नाही बहिनी, तुमसे कहती नाय रहन है कि हमार दादा बीमार रहत है, अब भैया हमार परदेस है, तब के लइके अउबे करे। अरे बड़की जीजी, तोहार भैया कमाते हैं पैसा, अगर दिए के होत ना तोहार भौजी पठाई देतिन केहू के लइके। हमें लागत तोहार भौजी दिए ना चाहती। अब जब नहीं कुछ समझ लिया बहिनी, अब काव कही। अच्छा हे जीजी, सुनेन है तोहार बूढ़ा तोहरे दोनों देवरानियन की ताई बड़ी बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी लाए हैं, साड़ी लाए हैं, पूजा पाठ के कुल सामान लाए हैं, करवा चौथ के कुल चीज लेके आए हैं, करा वरा खरीद लाए हैं मने, तो तोहरी ताई नाय लाइन का? नाही चटकीला बहिनी, हमारी ताई नाय लाहिन। अच्छा बगल हुआ, हम घसिया काटी, तुहू का जनी का झूठ। अरे जीजी बताउती ना, अब्बे काटी घसिया। का बताई बहिनी, लाए तो हैं। हाय हाँ भाई, अब उनके दोनों जनी के मनसेधू भाई रुपया कमाता है, रुपया कमाए कमाए भेजता है, तो काहे ना बूढ़ा खरीद के देंगे? अब तोहार मनसेधू मिला बाहर जाता ना, तो का तोहरी ताई बूढ़ा लावे? आहि रे मरी मैया, देखा था मझिला जीजी, ई चटकीलिया भतार काटी और जीजी का टेंशन दिया थी। सही कहे बहिनी, यह मन कहत बा ना कि जाई चुंडिया पकड़ के इनका खींच ली। लगाई दुइ तीन कंटाप खैंच खाए। नहीं तो एक तो वैसे बेचारो परेशान है, रात में खाना पीना नाहीं खाए हैं, आ चली आई घास काटे, अपने सब लगती रहि गए, ऊपर से और आई के उनका दिल दुखावत है। होए न होए छोटकी, अब हमसे सही ना जात बा जिज्जी के दुख। चल कुछ न कुछ दिमाग लगावा जाए। हाँ तो कहत तो है, चला दिमाग लगाई। कवन दिमाग लगाई, हमरे कुछ समझे में ना आवत। अच्छा ठीक बा, तोरे ना समझे में आवत बा, तो चल जाओ, जैसे जैसे हम कहब वैसे वैसे कर। ठीक बा, चला। हेलो, हाँ भैया, आवत है? अच्छा ठीक बा, आवा फिर जल्दी आवा लइके। लगा, लगा, तहूँ लगा अपने भैया के लगा फोन। हेलो, हाँ भैया, नमस्ते। हाँ, हाँ, कहेन आवत है कि नाय समनवा लइके? अरे आफत नाय के है भैया, आवा जल्दी। हाँ, हाँ, आधा घंटा के अंदर में पहुँचा। का भा, आवत है? हाँ जीजी, हाँ आवत है सामान लइके भैया हमार। चल ठीक बा छोटकी, आधा घंटा में तोरो भैया आवत है, अब आधा घंटा के अंदर हमारो भैया पहुँच जइहैं। हाँ मझिला जीजी, आ जइहैं आधा घंटा में हमारो भैया। अब आगे काव करे बा, का बता? करे काव बा, बूढ़ा खेस खसकावा जाए थोड़ी देर की ताई कहूँ। काव कहा जाए, कैसे जइहैं बूढ़ा? का बताई, तू तो एको दिमगवे नाहीं लगा, तू सब हमहिन का लगावे परत है, हमार कुल दिमगवे खतम होइ जात बा। ठीक बा जिज्जी, खतम कइ लिया दिमगवा, नाहीं बड़का हुआ इहे तो चाट ही लेइहैं दिमगवा सब तोहार। चुप रहा बहिनी, नाहीं तोहरे चक्कर में ना हमरे कुछ यादव ना आए, दिमाग को हमार ना चले। तू सब कुछ होए ना बहिनी, हमहिन का कुछ करे। अम्मा, ए अम्मा। का मझिला दुलहिन? हे अम्मा, हमार पेट बहुत जोर झरत बाटे, जा तू बजरिया से दू खुराक दवाई लाई दे तू हमरी ता। पेट झरत बा? अरे तो बजारी जाए कवन जरूरत बाटे? यही दुकाने पर से लाई दिया थी पियर की दुई गोली, एक गोली खाबू तो आराम होइ जाए। बोलिए बहिनी, बुढ़िया तो हमहू ले ज्यादा दिमागी बा, ये दुकानी पर से ले आई है। बजारी जब ले जइहैं ना बूढ़ा तब ले काम बने ना। नहीं अम्मा, वो दुकानी पर के गोली ना मंगाई दियो हमका। रात भर झरत रहा है, सबेरे गोली मंगा के खाए रहेन एक गोली, और जब से उनका गोलियां खाए तब से जान लिया एक मिनट बैठे नहीं पावत है, धाय आवत है, धाय जात है, लेटरिंगिया बंद करब हमार निकरब भारू है गवा बाटे। हाँ, लेकिन हम तो खा ली थी, हमार ठीक होइ जात। लेकिन अम्मा तू पुरान मनई हुआ, तबे तुहे पुरान गोली असर करत है। हमका वही चौराहा पर से जा लइके आवा, क्लिनिक पर से बढ़िया दवाई, मेडिकल स्टोर वाली, डॉक्टर से पूछ के, वही हम खाबे, वही समय आराम हुआ था। हाँ अम्मा, वही दवाई से महू का आराम हुआ था। ई दुकानी उकानी पर के दवाई जानत हूँ, एक्सपायर होइ गई रहा था, तब दे दिया थी। पैसा मारा जानी, पैसा कमाए के मारा। अब अम्मा तू ठहरी अनपढ़ मनई, तू पढ़ी न पाउबू, एक्सपायर बा कि नाहीं ना, वैसे लेके चली आउबू, हम खाई लिए। अच्छा ठीक बा मझिला दुलहिन, चिंता ना करा, तू चला आराम करा, हम जाथी बाजार से दवाई लेके आउ। हाँ अम्मा जा, जा ला आवा, तो लग जिज्जी हम देख संभारब। चल। बूढ़ा कम से कम गई तो। हाँ मझिला जिज्जी, अब बूढ़ा गई बजारे, अब बूढ़ा के बजारी जाए मा, फिर दवाई खरीदे मा, खरीद के बजारी से लौटे मा, कम से कम 1-1.5 घंटा तो लागिन जाए। वैसे कम कहाँ लागे। और यह बात बा, का बूढ़ा अपने सबके खान जवानी है, बूढ़ ठियल मनई टिघुरे टिघुरे जइहैं, और कौनो जरूरी थोड़ा बा एक्के स्पीड में जाए। जइहैं बगिया उगिया में छाहिहैं, फिर आगे बढ़िहैं, फिर छाहिहैं, फिर आगे बढ़िहैं। अब केहू केहू मिल गए बहिनी दीदी तो अपन बोलत बतलात जइहैं, अब बोलत बतलात अइहैं, लाग जाए काफी टाइम। इतनी देर में अपने सबका काम होई। अरे तो हाँ जीजी, एक बार फोनवा और कइ लिया जाए भैया के लगे ना, कहते हैं जल्दी आवे। सही कहत है, जल्दी भैया के बुलावा जाए, नहीं बूढ़ा तो वहीं रह जइहैं और जीजी ना आए के फाटी पर। हाँ वही तो, रह जा, हम फोन लगाई अपने भैया। हाँ हाँ, तो अपने भैया के लगे लगा, हम अपने भैया के लगे। हेलो, अरे भैया, निकरा कि ना निकरा घरा से? आय, पहुँच गए बगिया में? अच्छा ठीक बा, ठीक बा, आवा जल्दी घरा, जल्दी आवा। रह जा, हमहू देखी हमार भैया कहाँ पहुँचा। हेलो, हाँ भैया, कहाँ पहुँचा? का? निबिया तरा? अच्छा, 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 ठीक बा, ठीक बा, ठीक बा। आ भैया, आवा, आवा, आवा। अरे दीदी, फोनवा काटू, हम आए गए हैं। या देखा, हियाँ दुआरे खड़ा है हमरे सब, इनके सब जनी फोन फोन लगाए हैं। अरे भैया, आइ गया। अरे दीदी, पकड़ जल्दी उतरुआ, बहुत गंभीर बा। हाँ, पकड़ दीदी, पकड़ उतरुआ। अरे राम हो, का बताई दीदी, तोरे चक्कर में ना एकदम जान ले हम हवाई जहाज की स्पीड में आवत है। इतना तेज घर से निकरन, इतना तेज आवत है ना कि इतना तेज हवाई जहाज ना उड़। सही भैया, सही कहत है। वैसे हमहू बहुत तेज आवत है। दीदी कहिस कि जल्दी पहुँचो, हम कहे न कुछ ना हुए, चाहे जैसे हम तुरंत दीदी घरे पहुँच। घर से निकरन कि दौड़ता आवत है कुल सामान लेके। अच्छा, सामान धई दिहा, अब जा जल्दी। अरे दीदी, ई का कहत है? मने इतना तेज हम दौड़त आवत ही, वैसे हमार हालत खराब होई गबा दौड़त दौड़त। इतनी जोर थका लाग बा, मारे पियासी हमार जीव निकरा जात बा। ई नाय कहत है कि लाओ एक लोटा पानी दी भैया, हमार पिए पानी वानी, मिठाई उठाई दी खाए। अब कहत है जा। अरे भैया तू जा, बाद में मिठाई उठाई खाया, बाद में पानी वानी पिया। ए भैया तू चला जा, जा जल्दी जा, रुका ना हियाँ। का रे दीदी, पगलान है का? हम तो सोचे रहन चलत है दीदी के यहाँ रात भर रहबे, आराम से दीदी हमार नीक नीक बनाए खाबे, तो फिर सबेरे जाब। ए भैया, अबहीं आज तू जा, फिर बाद में आया तो फिर नीक नीक बनाउब, खाया। आज जा, एकदम रुका ना एको मिनट। अब लिया ले, सबका भाई जात है बहिन खिया, तो भाई स्वागत सत्कार करत ही, कहिहैं भैया बैठा, खा पिया और रहा दुइ चार दिन। और हमरे सबका दीदी ऐसी हैं कि पहुँचते भर में खदियरत हैं, भैया जा भागा। हाँ, नहीं तो इनके सब जनी का इतना इतना सामान ढोए ढोए हमरे सब लइके आन दौड़त भागत, और ऊपर से अब कहत हैं जा भागा। अरे नाही भैया, कुछ बात ही बाटे, ओकरे मारा कहत है। एक काम करा भैया, जा तोहरे सब जने, और भैया दूज का आया, भैया दूज का जतनी मन कहे उतनी सेवा कराया। हाँ, खूब सेवा सत्कार भैया दूज का होए तोहरे सबका। नहीं दीदी, पहले पानी वानी दे पी ली, तो फिर वही लागे जा। अरे भैया जा, बजरिया में दुनिया होटल है, खाई लिहा मिठाई पानी पी लिहा, जा। अब भैया दूज का आया तो खूब नीक नीक छेना वेना मंगाई धरे रहब तोहरी ताई, खूब बढ़िया खवाउब पूरी कचौड़ी बनाई के, तब सेवा सत्कार करब। अबहीं चला जा मोर भैया, बहुत जरूरी काम के मारा कहत। अच्छा ठीक बा फिर, ऐसन बात बा फिर जा। चला भैया, अबहीं जीजे के त्योहार चलत बा, भैया के नंबर बाद में आई, दिवाली बाद आवा जाई भैया दूज मनावे। चला बहिनी, अबहीं बूढ़ा ना आही, अब बड़की जीजी ना आही, जान लिया काम बन गया। बड़ी देर होइ गई, अब तक तो बूढ़ा का आइ जाए के रहा, अउतिन होइहैं, शायद जीजी अब आवत। अरे हे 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 छोटकी, वाह बूढ़ा देखात तो है, आवत ही हमरी। हाँ, तब आई गई। अरे, एतना सामान, ई कहाँ से आए? का रे छोटकी मझली, ई एतना सामान कहाँ से आए? अरे अम्मा ना जानियो, ई बड़की जीजी के नैहरे से आए बा। बड़की के नैहरे से? हाँ अम्मा, बड़की जीजी के भैया लइके आए रहे। का रे, आज तकले ओकर भाई कहियो फटहा लुगा ना लइके पहुँचावे आवा, और एक मुट्ठी सीधा ना लाइके दिस, अब आज एतना सामान लाइके दे दिस। अरे हे अम्मा, जानती हो ना, उनका भैया दिल्ली बम्बई कमाए लागे, ढेर रुपया अब कमाते, बढ़िया नौकरी पाई गा है। तो पहले रहा पैसा नाहीं रहा तो ना लाई पावत रहे, अब रुपया होई गे बा, अब कमात है अच्छा खासा, तो जब पैसा होई गे बा तो न लइहे अपने दीदी के। तो हे अम्मा, इहै ना, 10,000 रुपया वो दे के गा है, 5,000 हमें, 5,000 छोटकी, 5,000 तुमका देहे हैं, 5,000 जीजी का। बतावा। अरे मोरी माई रे, यहमा तो सोने क हरवा वरवा बाटे। आज यह एतनी साड़ी, पाँच साड़ी यहमा बा, पाँच साड़ी यहमा बा, चूड़िया, टिकुली, बिंदी, सिंदूर, मेकअप वेकअप सब लाए। और का अम्मा, सब चीज। अब अम्मा हो देखा, फला ढेर, केतना ढेर के लइके आया है। अरे हाँ तो रे, टोकरिया भर भर फल लइके आए। एक्का टोकरी ना अम्मा, देखत ना हो, दू दू टोकरी में। होई का बा बोरिया बा? अरे अम्मा, बोरिया में चिउरा बाटे, लाई बा, चबैना बैना बाटे, और चौरे के पिसान बा, नवा चाउर बा, इहे कुल बा, मिठाई उठाई कुल भेजे हैं उनका अम्मा। अम्मा, का रे ओकर माई तो मर गए हैं। जा मझिला जीजी, फुरे तोहार दिमागवा कुल खतम होइगा का? तंची कंट्रोल कइके बोला करा। अरे अम्मा, दीदी का कहे का मतलब ना कि उनका भौजी भेजे है, आखिर भौजी तो महतारी समान हुआ थी। हाँ, हाँ, हुआ थी तो है ये। बतावा, हम तो झूठा मटकी के ताना मारा करत रहन। देखा ओकर भैया केतना सामान लइके आया। अच्छा हे छोटकी मझली, कहाँ बा मटकी? बताया कि ना वसे तनहन, ओकर भैया एतना सामान लइके आया। ये अम्मा, जीजी तो गई घासी, कबहीं लौटबे नाई किहिन। चला ठीक बा, आज हमार बड़की आवे, हम खुदे बताउब बस। अब सही मौका बा, अब जीजी आई जाए तो काम बनी जाए। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन। हाँ अम्मा, का बा? गोबर ओबर पाथी के आवत है अम्मा, घसिया लाए है भाई, अब ये छोल के लौटती नहीं घसिया। अब जात है पानी पिए, एक गिलास पानी पी ली, तब जाई कोयरवा काटी। कुल काम कइ लिहे है अम्मा, अबहीं एक दुइ काम करे के बा, अब जात है उहो कइ के आउब। माफ करिब हमका बड़की दुलहिन, तुहका बहुत कष्ट देहे है, बहुत ताना मेहना मारे है तुहका। हम टहली ताई नाय पूछत है दुलहिन, ये देखा तोहार भैया तोहरी ताई सब सामान लाया है पूजा करे वाला। करवा चौथ के सब सामान आए बा तोहरे नैहरे से। हमरे नैहरे से? हाँ दुलहिन, तोहरे नैहरे से आए बा, तोहार भैया लइके आए। हमार भैया? हमार भैया तो बम्बई में है। अरे तो बम्बई यहाँ का सब दिन बम्बई रही है, आए होइहैं कमाई के, तोहार भौजी भूखी भूखी होइहैं करवा चौथ, तब आए होइहैं, और कहे होइहैं जाई जाई अपने दीदी को दे आई कुल सर सामान, तब नहीं कुल लइके आए रहे। आ देखत हऊ, सबके एक एक टोकरी में आवत है सामान, फल फूल, तोहरे दू दू टोकरी में आए बाटे, आ दुई बोरिया सीधा सामान पहुँचाए। तो होइ नहीं सकत कि हमार भैया हमरे ताई त्योहारी लेके आवे, काहे से हमार भौजी खुदे हमका देखे जा रहा थे, उ लवाई न दे, तो का लइहैं? हमें लागत है जरूर हमार छोटकी और मझली अपने अपने नैहरे त्योहारी हमरे नाव कई देहे हैं। लागत इन्हन के भैया आए रहे हैं लेके, और इन्हन बूढ़ा से कहिन कि इनके भैया लाए हैं। देखा हमका देख के मुँह तोपत बा मझली, हम जान गए। बड़की दुलहिन, ए बड़की दुलहिन, का सोचत हऊ? इहे सोचत हऊ ना कि हमार बूढ़ा बहुत खराब है? हम बहुत खराब है, ये है रे मोटकी, तहका बहुत दुख देहे है, बहुत तहका ताना मारे है, लेकिन यह कान पकड़त है, आज के बाद तहका कब्बो न ताना मारे। आज हम इतना खुश है बड़की दुलहिन, इतना खुश है कि का बताई। तोहरे नैहरे से इतना सामान आइ गा बा कि इतना केहू के नैहरे से अउबे नाहीं करते। एक काम और हम गलत करत रहन दुलहिन, हमार बड़का ना खेती बारी में इतने टहल करत है, घर दुआर जोगाए बा, खेती बारी जोगाए बाटे, आ पूरा परिवार संभारे बाटे, लेकिन तबो हम ओके कदर नाय करत रहन, काहे से पैसा नाय कमात रहा। लेकिन अब हमका एहसास होइ गा दुलहिन कि हम बहुत गलत करत रहन। सबसे ज्यादा इज्जत सम्मान तो हमें अपने बड़के बेटवा करे चाही कि तवन हम करती नाय रहन। लेकिन आज से हम वादा करत हई बड़की दुलहिन, आज से सबले ज्यादा मान सम्मान तोहरे दोनों जने के मिले, काहे से हमार सारा घर दुआर तोहरे दोनों जने जोड़ के रखे हैं, तोहरे दोनों जने संभारे हैं। अब हंस दिया दुलहिन, ई तोहार दुखी चेहरा हमसे देखी नाय जात। ई हुई ना बात। अब चला, तीनों जनी खुशी मना के अपन करवा चौथ के त्योहार मनावा। देखियो बहिनी, जैसे बूढ़ा जानिन कि हमरे नैहरे से इतना सामान आए बा, तैसे इनके दिमाग एकदम पलटी गवा। देखियो बहिनी, कहाँ हरदम ताना मारत रही, कहाँ एकदम से प्रशंसा करे लागी, एकदम बदलिन गए। हम जानत है, ई सब हमरे दोनों देवरानिन के जाति भावा बाटे। अपने अपने नैहरे के सारा सामान हमरे नाव कई दिहिन दोनों जनी। हम तो कही थी बहिनी, ऐसन देवरान भगवान सबका दिए, नहीं तो दियबे ना करे। बाकी बहिनी, वीडियो कैसी लाग? नीक लाग हुए तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब कर जरूर कर लिया जाए। और हाँ, तुहू सब जनी अपने हिसाब से अपने देवरानी जेठानी के ऐसे हेल्प जरूर करत जाए। हाँ बहिनी, काहे से जीवन में कुछ बाय वाय ना, प्रेम से सहयोग से मिलजुल के रह लिया जाए, वह जान ले जिंदगी बाय। सास देली गारी, देवरानी से मिले प्यार, ससुरार के दुलार, हाय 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 हाय। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। अरे नाही मिली गारी, आ मिली खाली प्यार, नाही मिली गारी, आ मिली खाली प्यार, ससुरार के दुलार। हाय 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 हाय, हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। ठानी जी बाद में अब दीदी हऊ हमार, हाय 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 हाय। जेठानी जी बाद में अब दीदी हऊ हमार। जेठानी जी बाद में पहिले दीदी हऊ हमार। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। हो ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। अरे हमरी मैया हो मैया रे, मोरे बापा, देखा कैसे तीनों देवरनिया जेठनिया एतना मिलजुल के गावत बजावत हईन। कैसे तीनों मिले में तनी पटारी होई गई दादा। अरे देवरनियन जेठनियन का तो छोड़ा, ई बुढ़िया कैसे एतना जल्दी बदल गए? पहिले तो बूढ़ा अपनी बड़की जेठनिया के देखे जरती रहीन, हरदम ओका ताना मारा करती रहीन। काहे से बड़की जेठनिया गरीब रही, आ दोनों देवरनिया अमीरे घर के रहीन। लेकिन ऐसन कवन जादू मंतर लाग गवा दादा कि एकरे घर में एकदम खुशहाली खुशहाली छाई गए। दोनों जेठनिया मा, दोनों देवरनिया मा, बुढ़िया मा, एतनी पटारी। सच कही तोहरे आवन से दुलहिन, ए दुलहिन, ए बड़की दुलहिन, आय अम्मा जी। सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार दुलहिन, हे दुलहिन। सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार जीजी, ओ जीजी। लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार दुलहिन, ओ दुलहिन। लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार जीजी, ओ जीजी। अरे हमरी मैया हो रे मोरे बापा, अरे दादा रे दादा, एतना प्रेम देख के त हमरे बेहोशी छाई जाए इन्हन देवरनियन जेठनियन का। और त और बहिनी, देवरनिया जेठनियन त जौन प्रेम बा तौन हइये बा। बुढ़िया देखा, बुढ़िया का, बुढ़िया त कुल पतोहियन का जैसे अम्मा भई बा। पहिलवा देखत रहन त मोटकाव का त बुढ़िया फुटही आँखी ना देख मांगत रही, लेकिन अब त जैसे एकदम अपने बिटिया खान मोहाए लाग। मझिलकी पतोहिया, छोटकी पतोहिया, बढ़िया अमीरे घर के रही, उन्हन के नैहरे से खूब ढेर के दान दहेज पाए रही, और हर त्योहारे में ढेर ढेर त्योहारी आवत है उन्हन के घरे से, और सगुन आवे ढेर ढेर, अब बूढ़ा ताई दुइ चार ठो धोती वोती आइ जाती रही। वही से दुनो छोटई पतोहियन का बुढ़िया बहुत मानती रही। अब मोटकी तो एकदम आँखी ना देख मांगती रही, काहे से गरीबे घर के हुए, ओकरे नैहरे से कुछ दाने दहेज ना मिला रहा, और न तिवे त्योहारी कौनो सामान आवत रहा। लेकिन ई पासा पलट कैसे गा? तीनों पतोहिया मा, अब बुढ़िया मा एतना प्रेम कैसे होई गवा? एक मारा बीचे बीचे में हमहू बुढ़िया चार चूड़ी चढ़ाए रहत रहन, चुगली करा करती रहन है कि तौने पटरी ना रह पावे, लेकिन तबो का जनी कैसे। जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में, लेते जन्म दोबारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। सासू हमर दुनिया, सासू हमर जान, सासू मा बसेला हमरो परान। सासू हमर दुनिया, सासू हमर जान, सासू मा बसेला हमरो परान। अरे हमार बड़की दुलहिन, हमका क्षमा करिउ, तोहरे साथे बहुत अन्याय किहे हई। हम ना जानत रहन दुलहिन कि तोहरे तीनों जनी हमरे घर के लक्ष्मी हुआ। आ दुलहिन, सबसे बड़ी लक्ष्मी तो तू ही हुआ, काहे से सबसे पहिले तू ही आई हमरे घरे, हमार घर दुआर संभारी, हमार लड़िका बच्चा सब संभारी, लेकिन तबो हम तुमका कुछ ना समझती रहे। चुप रहा अम्मा, सब गिलवा सिकवा भुलाई के अब नए जिंदगी की शुरुआत कर। मिलके न होंगे जुदा, जुदा, आ कसम खा लें। मिलके न होंगे